ए झिनकू क अम्मा, झिनकू क अम्मा। का हुआ झिनकू के बप्पा? अरे हम पूछत रहन समोसा खाबू? मने जेबी में को चवन्नी नाई है, तोहरे मूस गिरे तो मरि जाए, और पूछत हो समोसा खाबू? हाँ कल्लू, भले कहो पूछ लिहन यार, दुई ठू ना लायो, यक्कै ठू लायो। काहे झिनकू के बप्पा, तू नाई खाबो? हे भगवान, अवतार लियो, धरती संकट में है। अरे कल्लू भैया, दुई ठू लइ आयो समोसवा यार। हेलो, काव कहत हो, आवाजिया नाई आवत है बड़के बप्पा। ठीक है रखो, लिहे है समोसवा एक ठू, आइत है। अरे ना आओ भैया, पहिले सुन तो ले। हेलो, हेलो, रखो बड़के बप्पा, दिमाग न खराब करो, लइ लिहन है तोहार एक समोसा। अरे सुन तो यार, आवाजिया नाई आवत है। Hello, hello. भगवान कसम कहता हूँ, पता नहीं ऊपर वाले ने हमें किस घड़ी में बनाया था। हम्मै तो लागत है घड़िये खराब रहा। यह मेहरारून का काव का है, अगर यनकै दिमाग ठीक नाई है तो ये दूसरे का चाहिए कि यनहू के दिमाग ठीक ना रहे। मने काहे भुकभुकी चढ़ा रही हो? मने तू तनिको कम हो का? अब हमसे कौन सा गुनाह हो गया प्रेत आत्मा? प्रेत आत्मा हम्मै कहत हो, मने हम भूत प्रेत होई? अरे महारानी, प्रियात्मा कहित है, एकर मतलब प्रिय हुअत है। यक्कै ठू जान हमरे, वो भी लेने पर तुली हो तुम। मने तुहसे कहत रहन कि लइ चलो हम्मै हमरे अम्मा हियाँ घुमाए लावो। नाही ठंडी परै लागी तो जाई नाही पइबो, अब लियो कुहिरा परै लाग। अरे ठीक है, चला चला जाई कब्बो, अबहीं टाइम नाई है। हम तुहका बहुत दिन से अजमाइत है, तू पता नाई कान काहे हमरे अम्मा हियाँ जाए से कतरात हो। हुआँ जाए क हुअत है, हम्मै तो तोहार बरहो बदरा बूड़ै लागत है। झिनकू के बप्पा, हम्मै बतावो कि हमरे हियाँ कवन कमी है, तोहार खातिर भाव नाई हुअत है कि दान दहेज तू केहू से कम पायो है। ई तो कबो हम नाई कहबै। हमरे ससुरार वाले जवन कुछ भी दिहे हैं, बहुते गढ़ू और गंभीर दिहे हैं। और दान और दहेज ना कहौ का, उपहार कहौ, उपहार। तब काहे कटनी कटावत हो, जाए के नाई राजी होते हो? तो सुनो, मान लिहा तू पहुँच गयू मस्किनवा बाजार, कौनो दुकान पे तू एक ठो साड़ी लिहू, और ऊ दुकानदार वह साड़ी के एतना तारीफ बतावे कि जौने कौनो हिसाब नाई। ऊ कहे, "ई साड़ी लइ जाओ, हमार जिम्मेदारी है, जल्दी खराब नाई होई। यहमा केहू के साड़ी लागी नाई। यह साड़ी से तू हरदम प्रसन्न रहबो, बड़ा आनंद आई तुहका, बहुतै अच्छा फील होई।" अब यतना कुल तारीफ सुने के बाद तू लइ आवो ऊ साड़ी अपने घरे, अउ ऊ अगलन हफ्ता कलर छोड़े लागे, अउ ओकरे एक्कै हफ्ता बाद ऊ भसकै लागे, अउ ओकरे अगलन हफ्ता बाद ऊ फाटै लागे, अउ ओकरे एक्कै हफ्ता बाद ऊ पोछा बनावे लायक होइ जाए, तो का मने तू फिर वह दुकान पर जाबू दोबारा? मने एतना बड़ा ठग, एतना बड़ा झूठा हियाँ के जाई दोबारा? बस इहे हमहू कहा चाहित है, लेकिन हम कहबै तो तू बुरा मान जाबू, यही लिए तू ही कहो भाई। हमार 16 सोमवार के उपवास बेकार निकर गए। भगवान पहि से हमार भरोसा उठि गए। ऊ काहे? जवन शादी तुहसे होई गए, भगवान से काऊ मांगन काऊ दई दिहिन हम्मै। बताओ, एतना पछतावा हुअत है तुहका? सोच लियो, जब तुहे एतना पछतावा हुअत है तो हम्मै केतना हुए के चाही। मने एतना हट्ठा कट्ठा खूबसूरत नौजवान हई हम, भगवान एतना खूबसूरत बनाए हैं हम्मै। मने हमसे ढेर खूबसूरत हौ तू? ढेर खूबसूरत हिउ तो ब्यूटी पार्लर काहे जात हिउ? ई 2.5-2.5 किलो मेकअप काहे करत हिउ? हम्मै देखो, नेचुरल ब्यूटी, ना ब्यूटी पार्लर ना कौनो मेकअप, खाली मुँह धोए दिया, ऐश्वर्या राय फेल। नाही तुहे ज्यादा दिक्कत हुए तो तुहू चला जावा करो। कहाँ? Beauty parlour. नाही, कौनो जरूरत नाई है, हम वैसे एतना खूबसूरत ही। शुक्र मनाओ कि भगवान मर्दन का एतना खूबसूरत बनाए हैं, नाई तो कहूँ बदसूरत बनाए होते ना, तो मर्द और मेहरारू दूनो जन के मेकअप में भिखार होइ जाते लोग। मने दूनो जने ब्यूटी पार्लर जाते, दूनो जन का 2.5-2.5 किलो मेकअप लागत। चलो, भगवान कुछ तो रहम किहे हैं मर्दन पा, नाई तो मेहररू है वहू खत्ती झगड़ा करती कि तू 3 किलो मेकअप लगाए हो, हम ढैये लगाए हैं। झिनकू के बप्पा, अपन अच्छाई चाहो तो चुप्पै रहो। यतना दिमाग नाई है तोहरे। अरे मुँह खाली रही तो जबान चलबे करी, मुँह मा कुछ ठूस दियो। काव लई आई, बेलना? अरे भाग्यवान, हम खाए वाला बात करी थे। खाए लियो, कसम की बेलना नाई खाए हो कब्बो। अरे भाग्यवान, हम नमकीन बिस्कुट और रोटी के बात करी थे। ये कलुआ भी ना पता नहीं कहाँ रह गया ससुरा। इहो ससुरा ट्रेन भवा है कि समय से पहिले तो कौनो सवाले नाई है कि आई जाए। पता नाई कहाँ मरत है। हो जहिया से चाल गइलू भुग्गू बना के, हो जहिया से चाल गइलू भुग्गू बना के, तड़फ तड़फ रह जान हो, ए फुलगेना, ई का कइलू, ए फुलगेना, ई का कइलू, एसे अच्छा ले लेतिउ परान हो, हे फुलगेना, ई का कइलू, एसे अच्छा ले लेतिउ परान हो। अब हमार मजबूरी तू का जानो फुलगेना, हम आज तक तुहका कौनो बड़ा गिफ्ट नाई दिहन, छोटे छोट गिफ्ट दिहन कि केहू ई ना कहे कि ससुरा बाप के पैसा पा अय्याशी करत है, घर के धन पैरा करत है। तू हमसे कहत रह्यू, हम्मे कुल्लू मनाली और नैनीताल घुमाई दियो, ऐसा ही ते अपन गउँवे कुल्लू और मनाली भा है। जवन ठंडी लिए जातिउ तू हुआँ यही गउँवे मा मिलत है। ई नाई कि घूम लिए बल भर, कुल्लू और मनाली फेल है, ऐसा ही ते अपने यही ठंडी इतना करियर है कि पूछो ना। नहात केहू और का देख लियो तो रूह काँप जात है आपन। और सबका हम चूतिया बनाई दीत है, हमार नाव है कल्लू। आज हम पानी का चूतिया बनाई दिहन, पानी खप गरमायन, खप गरमायन, खप गरमायन, बाद में नहाबे नाई किहन। अब चली भैया, बड़के बप्पा हमरे समोसा मंगाए रहे, वका खाए वाए लिहन है। पूछिहैं समोसा का भय, तो कहि दियब कुकुर खाए लिहिस। हे लेकिन यार, हम खायन है, कुकुर ना कही, कहि दियब कौआ लइके उड़ि गए। हाँ, कल्लू ऊ गुड़ नाई हुए कि चूंटा खाए जाए, समोसा खइहैं।